इनको रोज बनने लगे बा। जब बनी तब देब, अबे हम ना जाए। ए भौजी, हाँ। अगर रास्ता की बनाई, अगर रास्ता की बनाई, सीधा वो लेट जाओ, एक बुलडोजर चलत है। अच्छा, ये बताओ टनटन भाई, जैसे ये अमवा कटवाने से कोई फायदा होगा? बताओ। के कहे से कटवावे की? अरे यार, ये बोल रहे हैं, तुम बोल रहे हो काम कटवाना है। पहले यार थूक लेता तब बोलता है। लो, थूक दिए। काहे कटवाई? कटवाने को जैसे ये हम बता रहे हैं कि इनको अमवा काहे नहीं दे रहे हो आधा? तो हमरे में परिये त काहे के देई आधा? अरे यार ठीक है, जो अमवा का पेड़वा है, अमवा फरा है, तो आधा इनको दे दो, आधा तुम ले लो। देखा, जब तक झगड़ा कर रहे हो? जब तक नाई बटा रहा, तब तक यही खाइन, हम नाई मांगे आए। ये तुम्हारी बात सही है। मेरी बात सुनो, जैसे इनका पहले यहाँ तक जमीन था, हाँ। ना? हाँ। यहाँ तक था, नपाने में तुम्हारे चला गया, मान लो, ठीक है। तो अब ये पेड़वा कटवाने से कोई फायदा होगा? हम कब कहे हैं पेड़वा कटवाओ? पेड़ देखा कटे उटे ना, न कटे न दे। तो इनको आधा अमवा दे दो ना। काहे के दे दे भाई? काहे के दे दे? अरे यार, तब ये पेड़ आखिर पेड़ कट जाएगा तो? कटवा देबा तू? अरे यार, तुम रंगदारी काहे बतिया रहे हो यार? साफ साफ बतिया नहीं समझ रहे हो तुम। साफ साफ हम समझत ही, साफ साफ समझावत है। देखा, ई पेड़ परिये हमरे में, हमार जमीन इहाँ निकरी, अभी परिये हमरे में, हम देब ओब न, न आधा देब, न कटवाई। अरे यार, आपस के भाईचारा है, तुम्हारे में पड़ गया, ठीक है। इतना दिन तब काहे ना समझेन भाईचारा रहता? अरे यार, इससे पहले लगा दिए तो नहीं समझ में आए, थोड़ा अमवा दे दिया करो आधा, और का। तो वो देत रहिन पहले बार? पहले तो तुम्हारा जमीनिया नहीं था ना, पहले हमारा ही रहा, हम छोड़े रहे। कहीं तोर बाप के लिखा हुआ रास्ता का, का जानो, ई कहीं ना आवत 24 घंटा। अब ऐसे मत आओ, रास्ता बंद हो चुका है। कैसन बाप के लिखा हुआ? तू ऐसे मत आओ, रास्ता ही बंद हो चुका है। कहाँ तो पूरे दुआरे तक जाओ, ऐसे। तो पूरे दुआरे तक जाओ बाबा। हाँ, गा दुआरे तक, लेकिन अब बंद हो गया है। कैसन बंद हो गया है? कैसन बंद, जैसे बंद होत, वैसे बंद हो गया। कहाँ थे, कहाँ बंद भवा? अब में हम कांटा गाड़ देई, फलठा बांध देई, टाटी रूंध देई, तब तो हम पता चली। जब कुछ बंधान होता ना, बंद हो गया। हाँ, तू जा, हम बांध देब अपन, जा तू। काहे बंद होई? वैसे ही बंद होई। हम अपने जमीनी में रास्ता ना जाए से हो, काहे बंद होई? सदा से हो चाहे बरसों से हो, अपने जमीनी में हम रास्ता ना जाए दे। हम जाब कैसे? हम ना जाए दे, हटा चला जा। बहन जौन बाड़ी ढंग रहा ना, तो एक हाथ मारा। ए बाजी, ए बाजी, का बात हो? अब ऐसे जाते कहाँ तो रास्ता बंद हो जाए ना देता। हाँ, बिल्कुल जाई के रास्ता, एक ही रास्ता नापा बा। कैसे जाई? तू कहाँ खड़ा? तू कहाँ से आया है? नेपाल नापे नहीं कह रहा, सब दिन ही रहा, ही गाँव रहा, ही पला बड़ा है। जब मने नहीं, तू ना, अब ना करिए, तू करिए, बहुत समझ ला, फोन लगा दे पुलिस से बस। यही कहीं जाब, यही कहीं आओ, जेकर जो उखाड़े को उखाड़ ले। कहाँ से दोनों जना चला जा तू यहाँ पहले? कहाँ चला जाए? ना जाब। जाए, इसी रास्ता ना जाए, ना जाए। सादा इसी रास्ता हो, देखा। तू चला, हम चलब यही के लिए के, के का उखाड़ ले? हाँ, हम जाए। हाँ। उखाड़ ले, चल, हटा जा। देख ला, औरत हो, हम ना कुछ बोलते, नाट मारे जगह मगर मनई होत ना, निकाली तो वहाँ बेल्ट और लागिट फटाफट मारे। तो बहन, मैं एक हाथ मार दे, गिर जाइए। ना, नचाई देंगे, समझे ना? हल्के में ना ला, 50 किलो खाई, हल्के में ना। मतलब? 50 किलो के 20 किलो खा। हाँ, वैसे दिखाते हैं। चाहे 10 किलो के रहे, लेकिन जान हमरा शरीर में उतना है, जितना तोरा ए, बाबू, तू चला, हम सब चलते हैं। कवन लेखपाल यहाँ आए रहे रास्ता बनावे, हाँ? जवन हम लेखपाल हो। हम अपने लेखपाल के फोन के बुलावत है ना, फरिया जे। बुलावा, आज बुलावा, ही फरिया लिया जाए। कवन लेखपाल हो बड़का, आज लेखपाल का अपना 30 मार का बना हो। हमसे ज्यादा कहू होवे गाँव पढ़ा लिखा? आया ही नहीं यार कभी। हेलो? आज फरिया ले अरे लीजिए। सदा यही कहा रास्ता तो यहीं से मरे जाए ना। बाप, दादा, आजा, पुरखा सब ही कही गए, यही कही जा। बंद कर दे, आई तो दू जने आई के लड़ाई करत हैं। चलो ठीक है, आ रहे हैं, उधर ही आ रहे हैं, चलो। चलो ठीक है। आवत, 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 5 मिनट में आवत। कोई रास्ता का मामला है, चलो ये लोग। ए, तुम थाने पे आ जाना, आना ना पड़े मुझे, ठीक ना? ए, हाँ, ठीक है, चलो। आप भी आ जाना ना, आपको, हाँ, ठीक। अमवा का फैसला हम करवा देंगे, ठीक है? चले आओ। हाँ, आवे दे। करो, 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 करो। आवे दे, बढ़िया लगेगा। ए यार, अरे यार, गड़हवा तुम खड़ा कर दे रहे हो यार, गजबे हो तुम यार, गजोधर। समझ में? ये है ना? का हुआ भाई तुम्हारा? अपना संभारी ना पावत हन, तो का संभारी है? हमको मत संभारो, तुम अपना काम बताओ, समझ गई ना? हमको अंग्रेजी मत सिखाओ। ए, साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार, का हुआ? हमसे बात करो, डॉक्टर साहब, ये बात हो ना। ये रोड पुश्तैनी हो। हाँ। बाप, दादा, आजा, सब ही कहीं गए। अब की पोर्टल आज के यहीं ना जाएंगे। ना जाइए। देखा, ये जबरदस्ती बतियात हैं। का हुआ मामला, बताइए अपना। रास्ता वैसे बने का ना? वैसे बनी रास्ता, तो ऐसे ककरो रास्ता निकलवा जाते फिर से हम रास्ता बंद कर दिए, ककरा आवत तो जाते। जमीन ये किसकी है? हमार है। तुम्हारा? हाँ। और ये वाली? हमारा है। मतलब दोनों तुम्हारी है? हाँ। और तुम्हारा कहाँ जाए? साहब, इनकर कहे के मतलब हो रास्ता सीधा जाए हमरे जमीनी में से। तुम कौन हो यार? अरे, देखा साहब, एक बात बताइ देई, हम एक गाँव का सबसे ज्यादा पढ़ा लिखा आदमी है हम। तो सुनो पहले, हमको पढ़ाई लिखा मत सिखाओ, ठीक ना? तुमको जितना पूछ रहे हो उतना बताओ, तुम कौन हो? गाँव के है, गाँव के। गाँव को ना? तब तुम मत बोलो। तुम्हारा जमीन कहाँ है जी? वो उधर है। इधर ना? तो रास्ता ये मनोमार्जनित है ना? तो रोड उधर से बनवाइए ना, सीधा रास्ता जाएगा पहले उधर। बुढ़वा ना कुल दलाल रहन, खाए खाए पैसा ही निकलवाए देहन रास्ता। पहले बुढ़वा कुल दलाल रहन, नहीं, तो हमें पता है। तुम वो कॉपी निकालो। हमको पता है, तो मनोमार्जनी हमें भी पता है। ये जमीन इधर से जाएगी सीधा रास्ता, तो इसको बनवाओ ना, इधर से जाओ तुम। उधर से अरे साहब, कानून हमहू जाए, हमहू सिखावा जिन बहुत। कापी किताब, नक्शा किताब हमहू देखत जानी थे। तुम देख रहे हो, रुक जाओ एक मिनट। इधर देख रहे हो, इसमें है कि ये रास्ता नहीं है, रास्ता सीधा जाएगा यार, टेढ़ा जाएगा, इसके घरवा में ले जाओ। हाँ, देखा, ये जवन देखा, ये जवन नक्शा हो, ये टेढ़ा है रास्ता, सदैव यही बना रहा है, यही रास्ता जाए साहब। तुम पकड़ो, तुम हमको ढेर रंगदारी सिखाओ क्या? देखा साहब, कानून बारे में हमहू जानी थे, हमके रास्ता अरे ही यार। कहीं गया होती ही कहीं जाए ना। जो मैं बोल रहा हूँ वही सुनो, ज्यादा मत बोलो। ये जब जा रहा था तो जा रहा था, ये मनोमार्जनी जाने दे रही थी तुमको। अब इनके और तुम्हारे नहीं पट रहा तो तुम ये रास्ता बनाओ ना, ये रोड तो सीधा है ना। अरे उधर ना बन पाए, इधर यही कहाँ से नहीं बन पाएगा? ना बन पाए, इधर सरगो ना हो पाए। नक्शा में है रोड, उधर से बनवाओ और इधर से बंद करो। अपने जमीन ना दे। साहब, एक बात बताएं। जमीन ना दे। तो किस में जाओगी? यही कहीं जा। हम जाए ना इनके जमीन में जाओगी? हम ना जाए दे। हाँ, साहब, जा देखिए, भी कहीं हम जाए। इसमें रोड एकदम सीधा लिखा है कि घर में कहाँ ले जाओगे? गजोधर, तुम सिर्फ पान खिलाया करो, ज्यादा मत बीच बीच में बोला करो, ठीक ना? पान है कि नहीं तुम्हारे पास? पान है। हाँ, तो खिलाओ तब, बार बार बोलता हूँ ना। अबे मुंह में कम भरा हो का? आप तो मत बोलिए ज्यादा, आप बंद करिए इधर से रास्ता। बंद कर दो, और इन लोगों को बोलिए। ईटा गिरवा के हम रुनवाई देब। एक बात। इंसान को अरे यार, पक्का खड़ा कर तुरंत। हाँ, खड़ा करबे करब। एक बात बताई साहब, पहली बार तो पान लम्बे कई थूक देता है। हाँ, हाँ। ए साहब, तो लम्बे एक बार का थूक देता ऊपर। अरे यार, तुम दूर हो जाओ ना। अरे थोड़ा दागी पैसे साइड हो। एक बात बता दे साहब, हाँ। हमें लागत ना आप पैसा खाए हैं इनके तरफ से। ज्यादा मत बोला करो, हमको ना नेपाली ना सिखाया करो। इनका जब इधर जमीन है, इधर जमीन है, बात समझो खाली, सिर्फ बोलना मत। इधर जमीन है, इधर पहले आपस में एक थे तो जाने दीजिए। जब रोड उधर से निकला है तो वो सीधा रोड बनवा के जाओ ना, इनके घर में घुसने जाओगे क्या तुम? रास्ता यही कहीं गया हो ना, तो ये रास्ता यही अरे यार, बार बार तुम यही रास्ता, यही रास्ता गई हो, तो गाँव के इसीलिए बोलते हैं कि औरतों को दिमाग नहीं होता। बता दें आपको, ये रास्ता इनके घर समझ गए? हाँ, जहाँ जाए तुम्हारा घर आदमी नहीं है क्या कोई? तब एकदम लूटत हैं। हाँ, तो अपने के आदमी हैं का? सुनो पहले, सुनो पहले, तुम इधर रास्ता मत जाओ, तुम अपने जमीन में आधा, ये आधा तुम दे देना ना इनको, वो रोड जो बनने लगेगा। जब बनी तब देब, अबे हम ना जाए। ए बाबूजी, अगर रास्ता की बनाई, अगर रास्ता की बनाई, सीधा वो लेट जाओ, इसको बुलडोजर चला था। हम बुलडोजर कौन कौन मर गई? सुनो, तुम मत बोलो, हम बोल रहे हैं ना, तुम ही बोल दो तब, बोल दो, हम खड़े रहें। बताओ। ज्यादा बोल रही हो तुम, मतलब तुम्हारा हम फैसला कर रहे हैं तो तुम ही ज्यादा ज्यादा बोल रही हो, हाँ? सुनो पहले, तुम पढ़े लिखे हो ना? 8 तक। हाँ, 8 तक ना, दिमाग तो बहुत होगा, ठीक ना? हाँ। दिमाग तो बहुत होगा। ये जब मनोमार्जनी टाइम का, ये रास्ता बंद करो, इधर से तुम निकालो रास्ता सीधा, ठीक ना? अब की रास्ता ना जाए साहब, ना जाए। भौजी, रास्ता ना जाए, बोल दे। रास्ता ना जाए, उसे हम जमीन देबे नहीं करब। तुम यार बड़े लंठ आदमी हो का? हाँ? एक मिनट। हाँ, बोलो। तोहार साहब घुस लेहन का और पिए हुए हैं का ज्यादा? हाँ, थोड़ा गिबड़ गिबड़ बोलने आवत है। इतना मुँह के खाई थूकत यार। ए, इनसे का बतिया कर रहे हो? हम तो सी ना बतिया। तुम्हारी यहाँ बात नहीं है, तुम क्यों आए हो बीच में, हाँ? साहब बहुत कोर्ट कचहरी देखे, देख ले, चला भौजी देख ले हम सब। नेपाल है, हम क्या रगड़ देंगे वही ना, क्या बोलते हैं? का हो जा? तुम्हारा ना रंगदारी वही कोटवा में हम निकाल देंगे, समझ गए ना? हमको मत सिखाओ नेपाल को, कोट ना पहनते नहीं। हाँ? तुम मत बोलो, जाओ। ए, तुम रास्ता बंद कर दो ना। ठीक बा। इनको सीधा जाने दो, अगर ज्यादा बोले 100 नंबर को फोन कर देना। 112 नंबर। हाँ, वही, वही, वही। हाँ? थोड़ा बहुत कम बोला करो, काहे कि यो निकलता है ना, आपको बहुत थूक देते हैं यार, डॉक्टर बोलता है, थूक देते हैं यार। तो सामने ज्यादा हमको सिखाओ। हैं, देखत है, सफेद कपड़ा पहन के आए, थूक दिया था, पूरा दाग लग गया। हम लम्बे ही ना बात करते ही। और डरात ना है तो सीजी से डरात है हम। हम आऊ पढ़े हैं 8 तक, अपने गांव सबसे का? मनीटर रह चुका है। मनीटर? हम ऑडिटर रह चुके हैं, समझो? हमको ज्यादा बताओगे ना तो जूतवा देख रहे हो, अभी दो जूता देंगे, तुम्हारी सब हेकड़ी निकल जाएगी, समझ रहे हो ना? भागो यहाँ से, पागल कहीं के। गाँव में यही होता। और तुम ना, ये बहुत खतरनाक। ए, तुम एक्शन! तुम यार ना, का बता? तो यार तुम साहब, पहले एक ही बात, तू इतना तेज मत बोला कर, पोछा ही मत में लग जाई, तोहार थुकवाई खा। तुमको बोले तो रुमाल लेके चला कर। चलो ठीक है, ए, तुम अपने घर जाओ, सुनो पहले, अपना रोड मैं शांति से, तू पलट चल जाओ, कपड़वा पा के बैठ जाओ। साहब, थोड़ा हमहू सुन लेती। इधर गाड़ी के पास बैठो, बैठ। पागल कहीं के। साहब, देखा, ये क्या आदत ना सही तो है। जान चुका है। भाग यहाँ से। चलो, चलो। एक्शन! बैठ वहाँ से। साहब, एक ही बात है, बड़ा सही यहाँ बैठा देना, तोहार थुकवा न साफ करत हाँ, चल, बैठ वहीं पे। मैं तुमको ये समझा रहा हूँ, दोनों के गार्जियन जब नहीं है तो आपस में तुम देखो, 2-4 दिन आने जाने दो, उसके बाद ये रास्ता बनवा ले। अगर 2-4 दिन का टाइम दे रहे हैं, अगर नहीं बनवा रहे हैं ना, तो तुम रोक देना। ठीक है। या 100 नंबर बुला लेना। सीधा निकलवा हम बोल देंगे, इधर से रास्ता है तुम्हारा, टेढ़ा रास्ता निकलता नहीं, ठीक ना? वो सीधा रास्ता है, रास्ता बन जाएगा, इनका आने जाने का हो जाएगा, समझ रही हो ना? हम न जमीन देब, न रास्ता बनवा देब। हम जाओ उधर देखो। हम मड़ई चढ़ के कूद के चल जाओ। जात रहो। अरे यार, तुम लोग गजब हो यार, कुछ समझो कि हमारा भी बात, क्यों बुलाई हो हमको? हाँ? पूरा थूक ना आवत हन, कपिए सफेद। कपिए साहब खराब हो जात है, ये माना बताए देते। तुम क्यों यहाँ है? हाँ? हम साहब प्रधानी लड़ रहे हो? पागल कहीं के। देखो, मेरा दिमाग को मत खराब करो यार, मैं बहुत परेशान हो गया हूँ यार। साला मुझे इस्तीफा देना पड़ेगा ये। तोहार सबके ये काम है परेशान करे वाला, पैसा ले वाला, घूस ले वाला। हम जात ही, हम जमीन न देब, न रोड बनवाए। सुनो, मैं तुमको समझा रहा हूँ, तुम 2-4 दिन जाने दो उनको। हाँ? अरे यार, अब जब भरा है तो फिर का भर रहे हो? चल। साहब, इतना 10 रुपये के पान खराब कर दिया। तो फिर आएगा, चलो। चलो, रास्ता निकलवा दे, हम पैसा भर दे, ठीक ना? नहीं, सुनो, हम घूस वूस नहीं लेते। देखो, हम ईमानदार हैं, ईमानदारी दिखाएंगे तभी चल पाएंगे ना। हाँ, तो तो ऐसे टेढ़ा रास्ता नहीं जाएगा, हमें भी पता है, और इसमें लिखा है कि सीधा रास्ता जाएगा, नक्शे में है। तो रास्ता मैं खुद आऊँगा, और अगर ये लोग नहीं मान रहे हैं तो 100 नंबर फोन करो, क्या बोलते हैं, 112 ना? 112। उनको फोन करना, मैं भी आ जाऊँगा, मुझे फोन कर देना, ठीक ना? और आएंगे, रास्ता तुम्हारा बन जाएगा, ठीक ना? अब जा रहे हैं हम, लेट हो रहा है ना। जाओ, ठीक, चल गाड़ी चल, चल, पागल कहीं तो। यहाँ तो यार गाँव में आओ, साला कोई समझने की तैयारी नहीं है। और तुम हो, चालू करो, सीधा चलो ऐसे। रोड बनवाया, कितना चल रहा है? अरे तो अभी खाली है ना, तुम्हारे सड़क पर चले के चलोगे। अरे आराम से यार, गिराना मत यार।